पराठा बनाई के टिफिन पैक कर दिहा। देखी बिटियन तैयार भइन कि नाहीं अबहीं। गोहराई दे, आवे खाई ले दुई कवर, तो फिर वही लागे जाए स्कूले। ए बिटिया अनुष्का, अर्पिता बिटिया। हाँ मम्मी, बस आइ गएन। बिटिया अनुष्का, अर्पिता बिटिया, अगर तैयार होइ गए हो दोनों जनी तो आवा हाली से। देखा तोहर दोनों जनी के टिफिन पैक कर दिहे हई। आवा खाना निकाल ले, दुई कवर खाई ले जा तो फिर वही लागे जा स्कूले। थोड़ा उतलैली कर बिटिया, नहीं तो स्कूल जाए में देरी होइ जाए। हाँ हाँ मम्मी, बस तैयार होइ गएन, आई थे। हाँ मम्मी, आई हैं। अरे बिटिया अनुष्का, अर्पिता, दोनों जनी तैयार हो गए अच्छे से? बार वार बांध ले आओ ना। हाँ मम्मी, तैयार हो गए। अच्छा ठीक है बिटिया, तोहरे सब जनी बैठा, खाना निकाल ले, दुई कवर खाई ले और ला टिफिन बैग में रख ले, तो फिर वही लागे जा। नहीं मम्मी, हम खाना ना खाबे, मम्मी बहुत देर होत बाटे, स्कूल पहुंचे में देर हो जात है रोज। मम्मी टिफिन दे दे, जब लंच होए तो हमने खाई लेबे। अरे नहीं बिटिया अनुष्का, अर्पिता, ऐसे खाली पेट स्कूल नहीं जाए के, दुई कवर खाई ले तो फिर जा। यही मारी तोहके सबके सुबेरे उठाई थे कि उठ जा, जा कुल्ला मुखारी कइ ले, तैयार हो जा फटाफट। लेकिन तोहरे सब जनी नहीं मम्मी, बस 2 मिनट रुक जा, 5 मिनट रुक जा। हाँ, बैठा खाई ले दुई कवर, नहीं ढेर तो कम से कम दाल चावल खा ले बिटिया दो दो कवर, तो फिर वही लागे जा। अच्छा ठीक बा मम्मी, निकाला, एक टाइम दोनों मिला खाई लेबे। तो बिटिया है टिफिनिया बैगवा में भर ला अपने, तो हम निकाला थे खाना तब से। ठीक बा मम्मी। ला बिटिया, तोहरे दोनों जनी खाई ले ही हाली हाली दुई कवर। हे मम्मी, हमार ये स्कूल में पढ़े नाहीं मन करता है। जहाँ चाची के लड़का मंटू जात है, हमहू वहीं पढ़बे मम्मी, इंग्लिश मीडियम स्कूल में। हाँ मम्मी, हमहू इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़बे। मंटू भैया हमें दोनों बहन के चिढ़ावत हन, कहीं तोहरे दोनों जनी हिंदी मीडियम स्कूल वाली हो, हिंदी मीडियम स्कूल में पढ़त हो। अच्छा ठीक बा हमरे अनुष्का अर्पिता बिटिया, आज संझा तोहार चाचा आई ना, तो उनसे बात कर लेबै। हाँ, तोहार चाचा तोहार दोनों जने के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवाई देही। ठीक बा बिटिया? सही में मम्मी, तू सही कहत हो, हमने दोनों मिला के नाम चाचा इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखवाई देही। हे हाँ बिटिया, काहे ना लिखवाई चाचा तोहार नाम? हाँ, तोहार चाचा तोहरे दोनों जने से बहुत प्यार करत हैं, बहुत। तो तोहार सब के नाम जरूर लिखवाई। तोहार पापा और हम तोहरे चाचा के मिल के पढ़ाएन लिखाएन, तोहार चाचा सरकारी नौकरी करे लगेन, तो तोहार चाचा तोहे दोनों जने के ना पढ़ाई? जरूर तोहे से पढ़ाई बिटिया इंग्लिश मीडियम स्कूल में तोहार चाचा। यह देखा मोटका हथियो के, बड़ी बड़ी सपना देख रही हैं। इनका बतिया सुनत है मोटका नग ना, तो हमरे देहिया में जैसे आग लागत है, आग। ऐसे कहत हईन कि दोनों परानी मिलके देवरे के पढ़ाए। ए मानत है बड़ बड़कवा भाई भौजाई रहा तोरे सबे, पढ़ाए लिखाए होबा, तो का देवरा तोहार सबे जिंदगी भर के ठीका ले लेहे बा का? हैं? चले इनके दोनों बिटियन के पढ़ावे, इनके सबे के खर्चा थामे। इतना कम खर्चा उठाए है इनके घरो भरो का, हैं? कोई कम खर्चा उठाए है इनके परिवार का? सुई दवाई कपड़ा लत्ता सब कुछ तो देखत है। चली इनके बिटियनो खर्चा थामी, इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ाई, हैं? अब ये देखा बहिनी, हमरे मर्दे के पढ़ाई लिखाई कर देहन दोनों परानी, जान परत जैसे कनो बड़का तीर मार देहे हन। और जैसे हमरे मर्दे के नौकरी लाग है, वैसे बड़काऊ काम धंधा छोड़ छाड़ के बैठ गयन घरे, एकदम हाथ गोड़ धोए के सिरकते बैठ गयन कि अब हम कुछ न करबै, हमार भाई तो नौकरी वाला हो गया बा, अब भाई कमाए और हम बैठ के खाबै। जब से नौकरी पाए हैं तब से घरो भरो खर्चा तो देखत हैं, अब अपन लड़का परिवार बच्चा न देखे, अब चले इनके बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे। तो इतना कम खर्चा रहा, जौन मोटकना खर्चा में खर्चा बढ़ाए रही हैं। ए बिटियन के इतना ही शौक बा रहे इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे के, तो अपने मर्दा काहे बैठाए हैं घरा? भेजतिन काहे ना जाए कमाए धमाए दू पैसा? जाए कमाए धमाए अपने बलबूते पढ़ावे बिटियन के। मेरे मर्दे के कमाई से चली गई बिटिया के इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे। जान परत इनका बिटिया पढ़ के चनरमा पे जाई हैं। बस, अब बहुत होइ गया इनका सबे के। अब हाथ पे हाथ धरे से काम चले वाला नाई बाटे। ये सैती देखत है, कुछ ज्यादा ही अति कह दे ही मोटकना। अब चल थी अपने मर्दे से बात करब और कुछ न कुछ हल हमें निकाले के पड़े। आ जिंदगी भर का ठीका लेहे है हमरे सब? ए जिंदगी भर का ठीका थोड़ो लेहे है। अरे जितना हमरे मर्दे के पढ़ाओ लिखाओ, उतना हम तोरे घर परिवार के खर्चा देखे, उतना कुल चुकता कइ दिया। अब बस बहुत होइ गवा, अब ना खर्चा थाम पाउब इनका सबे के। आज आवे साँझी के बेला एक जने, तब उनसे बात करी थे। अरे अर्पिता, अनुष्का बिटिया, ऐसे बैठी ना रहा, हाली हाली खा और जा स्कूले, नहीं बहुत देर होता है। ए मम्मी, खाना बहुत अच्छा बनाए हो, बहुत अच्छा लगत रहा खाए में। हाँ हाँ, ठीक बाटे, टिफिन देहे है तो औरे लोग भुलाओ ना, जब लंच होए तो खाई लिहो, ठीक बा? ठीक बा मम्मी। ठीक बा बिटिया, तोरे दुनो जनी जा स्कूले, और साँझी के बेला तोहार चाचा आई ही, तब उनसे बात करो, तो तोहार सबे के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवाए देही, तब इंग्लिश मीडियम स्कूल में जात जाओ, ठीक है? ठीक बा मम्मी। चला बिटिया हरी गई स्कूले, अब चली हम हाली हाली रोटी बनाई ली, फिर एकरे बाद और आगे जौन टहल बा कर ली। ए जी, माने ऐसे कब तक चले? ए, का हो मलकिन? का हो, कैसे कब तक चले? माने अपने बड़के भैया भौजी के परिवार के जिम्मेदारी उठावे के ठीका तोहई ले है का जिंदगी भर के, हैं? माने ऐसे कब तक चले? ए बतावा तो। अखिल तू ही बतावा, हमरे सबके लड़का बच्चा नाई बाहेन, कहिया अपने लड़का बच्चा के बारे में सोचबा तू? अरे पगलाई गए है का रे मलकिनिया कि भांग वांग पी लेहे है? आई, ई कुल फालतू का बकवास कर रही है? ए, जो बड़का भैया भौजी सुनिहैं तो का कहिहैं? उनके सब जितना कुर्बानी देहे हैं हमरे पीछे ना, जितना मेहनत मजदूरी कइके हमें पढ़ाए लिखाए हैं, कैसे कैसे कइके, तो हम करत है ओकरे आगे कुछ नाई हो, कुछ। यही कहत है मलकिन, ऐसन कौनो बात न बोला जेसे हमरे भैया भौजी के तकलीफ होई। आज ही जौने औहदा पे हम हई ना, जौने पदवी पे, ई सब हमरे भैया भौजी के देन हवे। हम छोट के रहे तबे हमरे महतारी बाप के साया हमरे सर से उठ गवा। छोट के रहे तो हमार महतारी नाई रही, हमार भौजिये हमें बेटवा खान अपने पाले पोसे हैं। तो मेहनत मजदूरी कई पढ़ाई लिखाई के आज हमें यहाँ लायक, यहाँ काबिल बनाए हैं, जौने पोस्ट पे हम हई। यही दोनों परानी के देन हवई। कबो हमार भैया भौजी नाई सोचेन कि हमार छोट भाई हो, हमार छोट देवर हो, आज नाई बिहान बदल जाए, कभी नाई, भूल के भी नाई सोचेन। अपने लड़किया से भी ज्यादा हमें प्यार दुलार देहेन, पढ़ाएन लिखाएन, यहाँ काबिल बनाएन। अरे जब जिंदगी भर भैये भौजी के देखे के रहा, उन्हीं सबे के सुने के रहा, तो का करे हमसे बियाहवा कइ लिहे, हैं? बियाहवा कइ के मारा जिंदगी बर्बाद कइ के धइ दिया, दू ठे लड़का बच्चा पैदा कइ के। जिन बियाह शादी के होता, जिन लड़का बच्चा वाला भा होता, से जिंदगी भर वही भैया भौजी के अपनी गुलामी करता। देखा मंटू बप्पा, हम तोसे कहि देत हई, अबे समय बाटे, समय रहत बे सुधर जा। अपने भैया भौजी की जिम्मेदारी और उनके बिटियन के जिम्मेदारी जितना कुल बा ना, उ कुल सारी जिम्मेदारी छोड़ दे, छोड़। बेटा खाली खर्चा बर्चा, खाए पिए तक, दवाई दर्पण तक रहा, कपड़े लत्ता तक रहा। अब तोहार जौन बड़की भौजी हैं, वो बड़ा बड़ा सपना देख रही हैं अपने दोनों बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे के। अबे तक कम खर्चा रहा उनका सबे के, हैं बतावा? उनके बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ाउबा तो उ कुल खर्चवा के देखे? इंग्लिश मीडियम स्कूल का फीस जानत है ना? पढ़े तो तोहर मंटुआ बेटउआ, मालूम बा ना कितना फीस फट्टा लागत है, कितना खर्चा बा, कितना ओमा कापी किताब लागत है। ए मंटू बप्पा, हम तो यही कहब तनी दिमगवा अपन होश में लियाइ ले, तनी होशियारी में रहा, होशियारी से। ए बड़े जने के दू दू ठे बिटिया बाहिन, बिटिया। कोई तो कम खर्चा बाटे उनका सबे के, आगे चल के और तोहे जिम्मेदारी लेवे के पड़े और उन्हें सबे खर्चा थामे के पड़े तोहे। अरे उन्हन बिटिया है बिटिया, उन्हन के बियाह शादी करे के पड़े, पुरहरे दान दहेज देवे के पड़े। हाँ, ई ना सोचा कि जैसे संभारत है वैसे अगवा हो जाए। वहाँ चल के ना और खर्चा बढ़ जाए और जिम्मेदारी हो जाए। एक मारी कहत है, अबे देर नाई भवा, अबे समय बाटे, समय रहत बे अपन पल्ला झाड़ ला। हाँ, अपने भैया भौजी से जाए के कह दे कि अपन वही जिम्मेदारी अपन संभारे, अपन घर परिवार, अपन बिटियन के अपन खर्चा थामे। अपने बिटिया चाहे इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे, चाहे जहाँ मन तहाँ पढ़ावे, हमसे उसे मतलब नाई बाटे। और अब ऐसे ना उनका साथ छोड़ा ना, तो आगे चल के बियाह शादी करे, पढ़ावा लिखावा, दान दहेज दे, सब कुछ तोहई करे के पड़े, एके जान लिहे। तनी अपनो बारे में सोचे, एके मेहरारू बाटे, दू ठे लड़का बच्चा बाहेन तोहरे, हैं? ते कुछ अपने लड़कन के भविष्य के बारे में सोचबा कि खाली भैया भौजी के गदेलन के बारे में सोचबा? नहीं, बिटियन के पढ़ाई लिखावे के कुल करे के बाटे। अरे मलकिन, ऐसे हम कैसे कह दे भैया भौजी के कि अपन जिम्मेदारी देखा, हम ना देखब? ठीक बा, मत कहा। तोहे अपने भैया भौजी से कहन शर्म लागत ना, रहे के मत कहा। तो एक काम करी, हम तोहे छोड़ के अपन बोरिया बिस्तर बांध के अपन लड़का लेके हमेशा हमेशा के लिए अपने नैहरे चली जाई थे, ठीक बा? तू यही रहा अपने भैया भौजी के लेके। कान खोल के सुन ले मंटुआ बप्पा, अगर ना अपने भैया भौजी अपने भैया के बिटियन के जिम्मेदारी छोड़े, तो ये जान ला हम घर दुआर छोड़ के पक्का चली जाब। हाँ, फिर दोबारा ये लौट के आउब ना, फिर यही रहिए अपने भैया भौजी के लेके। अरे नहीं मंटू मम्मी, ऐसे काहे कहत हो? तू हमें छोड़ के चली जाबो तो हम अकेले कैसे रहबे हो? हम न रह पाउब तोरे बिना, हम तोसे बहुत प्यार करी थे। और तो और हम अपने मंटुआ बिना एको मिनट न रह पाउब, तो हमार जान परान हवे। ठीक बा मलकिन, तू जैसे कहबू वैसे ही हम करबे। अब तू ये चाहत हो ना कि हम भैया भौजी और उनके लड़कन के जिम्मेदारी ना उठाई, तो सुबेरे हम भैया भौजी से बात कर लेबे। यही जान ले मंटू पप्पा, अगर तू हमार बात माने ना तो धन दौलत संपत्ति घर दुआर सब कुछ बनाई लेबे। और जब अपने भैया भौजी की बात मानबा तो ये जान ले जवन धन संपत्ति बा वो कुल बिलाई जाए, बिलाई। हाँ, ये जान ले, उनके दू दू ठो बिटिया बाहिन, उन्हन के पढ़ाई लिखाई, दवाई दर्पण, बियाह शादी, आगे चल के बहुत खर्चा होई, बहुत जिम्मेदारी हो जाए। तू कतनो कमाई कमाई उन्हीं सबे के देबा ना, तबो कम पड़ जाए। यही मारी कहत ही मंटू बापा, अपने भैया भौजी के छोड़ा, अपने मेहरारू लड़का बच्चा पे ध्यान दे। तो आगे अपने लड़का बच्चन के भविष्य के बारे में सोचे। आखिर हमरो सब के लड़का बाहिन, उन्नो पढ़ावे लिखावे के बाटे, उन्नो के अच्छा पोस्ट पदवी पे लियावे के बाटे, ताकि आगे चल के लड़कन के भविष्य उज्जवल होए। हाँ हाँ मलकिन, तू सही कहत हो। अगर अबहिने से ना सोचो अपने लड़का बच्चा के बारे में, तो आगे चल के उन्हन भविष्य बेकार हो जाए। भैया भौजी के लेके चलबे त उन्हीं से का करे, उनके तो दू दू बिटिया हिन, सारी जिम्मेदारी हमें लेवे के पड़े, उन्हन पढ़ाई लिखाई, बियाह शादी, दान दहेज सब कुछ हमें ही करे के पड़े। ऐसे तो सारा कमाई हमार उनके बिटियन के पीछे खर्चा हो जाए। ठीक बा मलकिन, तू टेंशन ना ला, सुबेर होए दे तो फिर भैया भौजी से जाके हम बात करी थे कि अपन अपन जिम्मेदारी देखे, अब हम उनका से जिम्मेदारी ना उठाई पाउब। ठीक बा सैया जी, अब किहे न मन वाली बात, अब खाइ ला छोला पूड़ी फटाफट, नाहीं ठंडा होइ जाए। भैया, भाभी। अरे देवर बबुआ, अच्छा भवा जौन तू आइ गए ही। अबे कुछ टाइम में हम तोहरे लगे ही आवइया रहे देवर बबुआ, कुछ बात करे के रहा हमें तोहसे। हाँ भौजी, हमहू आप सबके लगे आयन है, हमहू कुछ बात करे के बा आप लोग से। अरे भैया, तहूँ बात करे के बा हमसे सबसे, तो तहीं बताइ दे पहिले का बात है, ओकरे बाद जौन तोहरे भौजी का है वो आपन बताइहीं। ए भौजी, तू हमसे कुछ कहवइया रहू, तो तू ही कहि दे पहिले। इनका देखा उछिन्नी गाड़ू के, इन्हें इतना समझाए, सिखाए, पढ़ाए रात भर, लेकिन ना, कौनो काम का नाई बाटेन। हे, नहीं ते, ई नाई कि पहिले जौन आपन कहे सुने यही पहिले आपन बात रखी सामने, तो नहीं पहिले भौजी कहे, भौजी का कहे चाहत रही। ए आदतिया हमें नीक नाई लागत हमरे मर्दा के। अरे नहीं, नहीं देवर बबुआ, पहिले आपन बतावा का बात करे के है। फिर हम आपन बताई थे का कहे सुने के बा। ए भैया भौजी, हम ई कहे वाला है ना कि माने हमरो बियाह शादी होइ गया बा, हमहू बाल बच्चा वाला होइ गया है, तो हमरो जिम्मेदारी बढ़ गया बा, खर्चा भी बढ़ गया बा है। हम यही कहत रहन कि भैया तू आपन परिवार संभाल लेता तो बढ़िया रहा, आपन खर्चा बर्चा उठा लेता अपने परिवार के। का हो कि अब हम आप सबके खर्चा बर्चा न देख पाउब। ई का बोलत है भैया? ए भैया, हम उहे बोलत है जवन आप सुनत हैं। अब हम न संभाल पाउब आपके परिवार के खर्चा बर्चा। अपन लोग का खर्चा और अपने दोनों बिटियन का खर्चा आप लोग संभारे, हमरे बस के बात नहीं बा है। अरे देवर बबुआ, ई का कहत है? जब नौकरी पाए रहा तू, तो कहत रहा कि भैया, तोहे कोनो काम धंधा करे के जरूरत नहीं बाटे। तू करे धरे के रहा बहुत किया इतना दिन ले। तोहे मेहनत मजदूरी करे के कोनो जरूरत नहीं बा। अब तू खाली बैठ के खा, अब हम बाही ना खर्चा थामे बिदा, हम कमाई कमाई लियाउब, तू लोग बैठ के खा खाली। अब देवर बबुआ, आज ही कौने मेर का तू बोलत बाटे? अरे भौजी, जब हम बोले रहन तो बोले रहन, लेकिन अब हम नाहीं संभाल पाउब। ए भौजी, कहाँ कहीं भैया बुढ़ाई गए हन, भैया के तबे जांगर पौरुख बाटे, वे मेहनत मजदूरी करके अपन घर परिवार चलाई सकत हन, अपने लड़का बच्चा के खियाई जियाई सकत हन। तो भैया भौजी, हम आप लोग से यही कहे चाहत हई कि अब आप लोग हमसे ना आस लगाया, हम खर्चा बर्चा ना संभाल पाउब आप सबके। अपने परिवार के देखभाल कर ले, अपने लड़का के खर्चा उठा ले, उतना ही बहुत बा। कौनो बात नाहीं बा भैया, टेंशन मत ले। वे हमरे अंदर जांगर पौरुख बाटे कि हम अपने परिवार के जियाई खियाई लेबे। अरे भाई, तू अपने लड़का बच्चा परानी में खुश रहा बस, हमें और कुछ न चाहे। हमरे परिवार के बारे में तोहे टेंशन लेके जरूरत नाहीं बा भाई। ते अपन घर परिवार संभालो और अच्छे हंसी खुशी रहा भैया। चला, कैसे जेठानी जी के झमेला से घर परिवार से छुट्टी तो मिला। अब इनका सुबह खर्चा बर्चा तो हमें सुबह न देखे के पड़ी। खुशी मना के जना दोनों परानी कहा कि मान गए, हमें बीच में बोले के नाहीं पड़ा। मर्दे कहे से न मानते दोनों परानी, तो हमें बीच में बोला है के पड़ा। वैसे भी भौजी, का कहवइया रहू तू, कहा? हम का कही देवर बबुआ से कि हम तोहरे लगे अवइया रहे कि हमरे बिटिया के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम लिखाई दे, लेकिन जब देवर बबुआ सामने से आके कहत हन कि हम तोहर से जिम्मेदारी ना देख पाउब, तो अब हम का कही देवर बबुआ से कुछ? ए भौजी, बोला ना, का बात है? ए देवर बबुआ, वो का है ना कि हम भुला गए का कहवइया रहन। ऐसा ना, जब हमें याद आए तो हम बताई दे तोहसे। ठीक बा भौजी। यहाँ से चलत है, नहीं तो हमार मर्दा देखे बे, कहे देखा इहो पीछे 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 आए चली आए सुने बिना। हे जी, हे कुल का होत बाटे? केकर नजर लग गए हमरे घर परिवार में? जौन देवर बबुआ हमें से कैसे बोल के और कह के चला गए ना। अरे मलकिन, अब केकर बताई कि केकर नजर लग गवा। अरे मलकिन, सब समय एक जैसा थोड़ा रहा था, समय हमेशा बदला किया कर था। चलत हो दोनों परानी के दिमाग में, न थाम पाई भाई हमार खर्चा बर्चा, ई मारी अलगा बिलगा कई देहन, अपन एक और होई गन। कौनो बात ना मलकिन, अबे हमरे हड्डी में जान बाटे कि हम अपने परिवार का खर्चा उठाई ली। टेंशन ना ला मलकिन। हे जी, हम तो यही सोचत रहे कि भगवान हमें दू ठे बिटिया देहे हन, हमने बिटियन के अच्छे से पढ़ाओ लिखाओ, कुछ लायक बनाओ, लेकिन लागत बा हमार सपनवा पूरा ना होए का। हाँ, बिटिया ना पढ़ पाई का इंग्लिश मीडियम स्कूल में? बिटिया है इनकी जिद पकड़ के बैठी हैं कि मम्मी हम इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ब। हम कैसे बिटियन के नाम लिखवाई इंग्लिश मीडियम में? इतना कुल्ला फीस फाटा लागत है, इतना कुल्ला खर्चा रहा था वहाँ स्कूले में। हे भगवान, ये कुल का होत बाटे ददाई? केकर नजर लग गए हमरे परिवार में? ए मलकिन, ऐसे तू ना रोवा। बिटिया अबे जहाँ पढ़त लिखत है, वहीं पढ़े लिखाई दोनन के, फिर आगे देखा जाए जवन हो जैसे भी। ठीक है जी, अब का किहा जा सकत है। अरे बिटिया अर्पिता, अनुष्का, आज जात गए स्कूल से? पढ़ाई करत हो का बिटिया? हाँ मम्मी, मैडम जी बोले रही पोयम याद करे बिना, वही याद करत रहे। ए मम्मी, तू चाचा से बात की हो हमारे एडमिशन करावे ना? हाँ मम्मी, चाचा के नाम लिखाई है हमारे सब के इंग्लिश मीडियम स्कूल में। हाँ मम्मी, बोला ना, काहे तू कुछ बोलत नहीं हो? बतावा चाचा कब लिखवाई हमारे सब के नाम? बोला मोटका, बोला, जवाब दा बिटियन के, काहे नहीं बोलत हो? सवेरे तो मार फूट फुआ से कह देबे तो हमरे बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में नाव लिखाई देही। अब काहे नहीं बोली आवत? ए, कैसे बहरिया इनकर बोली? औकात भी तो होए चाहे बोले के। छोटकना के सारी औकात खतम होइ है। देवरे के कमाई कूदत रहिन ने, बिटियन के इंग्लिश मीडियम स्कूल में नाव लिखाए के सपना देखत रहिन। खूब पढ़ावे हुई इंग्लिश मीडियम में। तो इनकर बैठा निठल्ला खान घरे हैं, काबिल होते तो अपने बिटियन के ना पढ़ावत लिखावत अच्छे से। पढ़ावा मोटका खूब इंग्लिश मीडियम स्कूल में, देखी तू कैसे पढ़ावत हो बिटियन के अपने। ए लड़का के दाज देथिन मोटकन। अरे तो का हमरे सब जिंदगी भर के ठेका लेहे हैं इनका सबे के, हैं? अब हुई अपन देखे मोटका। चलिए इनके बिटियन के बढ़िया स्कूल में पढ़ाई लिखाई, दवाई दर्पण, खान खर्च, कपड़ा लत्ता, फिर आगे चल के इनके बिटियन बियाह शादी करे, दानो दहेज दे। अरे का हम सब बाड़ा निगोड़ा है? हमरे सब दू ठे लड़किया बाटेन, हैं? उन लोग भविष्य के बारे में सोचे बा, उन लोग पढ़ाई लिखाई बा कि खाली इनके बिटिया नहीं चिटिने के पीछे परेशान होइके बा? हे अनुष्का, अर्पिता बिटिया, तोहे दोनों जनी स्कूल से आई हो, भुखाई गई होबू। जा नले हाथ मुंह धोइ ले बहिनी अच्छे से, और खाना वाना खाई ले, भूख लगी हुए। और हम तोरे चाचा से बात नहीं किए हैं, चाचा आई हैं तोहर तो हम बात कर लेबे, ठीक है बिटिया? ठीक बा मम्मी, चाचा से जरूर बात कर लूँ। हम इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ब और पढ़ के पुलिस बनब। हाँ मम्मी, हम वकील बनबे, वकील। चाचा से बात कर लूँ, हम पढ़बे इंग्लिश मीडियम स्कूल में। हाँ हाँ हमार बच्चा, तोहरे सभी जौन बने चाहत हो तवन तोहरे सभी हम बनाओ। अनुष्का बिटिया हम तोहे पुलिस बनाओ और अर्पिता बिटिया के वकील बनाओ। तोहरे लोग पढ़े लिखे चाहत हो ना, तो तोहरे लोग के हम खूब पढ़ाओ लिखाओ। हाँ, जा बिटिया अर्पिता, अनुष्का, जा हाथ मुंह धो के खाना वाना खाई ले, तो फिर बाद में अपन पढ़ाई लिखाई की हो, ठीक है? ठीक है मम्मी। ये का बताई बहिनी, मोटकना की हाल देख के ना आज हमरे दिल के बड़ा सुकून मिलत बाटे। चली हियां से हम चली थोड़ा एंजॉय एंजॉय करी। ई रोए मुड़े पे हाथ दे के मोटकना। हाँ? का करी बिटिया रे, कौन जवाब देई तोहे सभी के? हमरे कुछ समझ में नहीं आवत, का करी का न करी। कैसे कही तोहरे चाचा से कि बिटियन के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवाई दे। और तो हमरे कहे से पहले हमें सब छाटी देन कि अपन अपन देखा जा, हम ना देख पाओ। तो खाली मुँहे से कही देवर जी से, हमरे बिटियन के नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवाई दे। का करी दादा, ये कुछ समझ में नहीं आवत बाटे। लेकिन हमें कैसे न कैसे कह के अपने बिटियन के पढ़ावे लिखावे के बाटे। हाँ, अपने बिटियन के काबिल बनावे के बाटे। अब हमें कुछ न कुछ तो सोचे के पड़े। ले जी, ले आए हैं खनवा, खाई ले। अरे मलकिन, ई का ले आए हो? मरचा रोटी? घरे में कोनो साग सब्जी नहीं रहा, दाल चावल नहीं बनाई दू? हे अर्पिता के पापा, राशन पानी कुछ नहीं बा घरे में, तो कहाँ से दाल चावल सब्जी रोटी का बनाई कैसे? थोड़ से आटा रहा, वही के रोटी बनाई देहन, और वो मिर्चा रहा, नमक बाटे, जौन कुछ भी बा अनुष्का के पापा खाई ले। ए बेला तो रूखी सूखी जौन बाटे खवाई जात है, लेकिन राती कोनो भरोसा नहीं बाटे कि भूखे सोवाए कि खवाए के सोवाए। यह देखा मोटकनों के, दसों दिन नहीं भवा, खाए के लाला पड़ गन के घर में लाला। और वैसे भी मेर मेर के सब्जी, दाल, पनीर, बिना साग सब्जी पनीरे के इनके नटैये न उतरे। दोनों परानी के रोज इन्हें से चटकार चाहत रहे, घिउ चपोड़ी रोटी खात रहे दोनों परानी। अब ये देख ले, अलगे भय पे नूना रोटी खाए भरे के सहकत है ने सभे। हमरे मर्दे कमाई खाए के रहा तो मार रंग रंग के बनवत रहिन मोटका। अब अपने मर्दे कमाई खाए के बाटे तो देखा नूना रोटी नहीं आटा तेन्हे। हे मलकिन, तू ऐसे टेंशन न ला, अब भियान मेहनत मजदूरी करके पैसा वैसा पाओ तो राशन पानी भराई दे। हे अर्पिता के पापा, हम तोसे का कही, कबो कबो हम सोचे लागी थे तो हमरे मन में टेंशन हो जात है। इतना कुल हमार जेवर पताई रहा, कुल बेच बिकिन के देवर के पढ़ाई में लगाई दे। हमरे सब कौने स्थिति परिस्थिति से उन्हें मजूरी धतूरी कह के उन्हें पढ़ाए लिखाएन। छोट मोट हमार देवर हन, पढ़े लिख ले कुछ काबिल बन जाए, आगे चल के हमरो सब एक सहारा रही है, हमरो सब एक दिन बहुरे। लेकिन का कही अनुष्का के पापा, ई तो एकदम उल्टा हो गया हो, उल्टा। हमरे सब तो धनो से गएन, धर्मो से गएन। आज अगर वह जेवर पात हमार बचा रहा होत, तो हमरे बिटियन पढ़ाई लिखाई में कामे नहीं आवत। लेकिन अब वह देख ला, देवर बबुआ के पढ़ाई लिखाई के हमें सब का मिला। का बताई बहिनी, अगर हम ज्यादा देर यहाँ खड़ी रहब ना, तो हमार खोपड़ी फाट गया इनके से पचरा से। चलत है, खूब बढ़िया एकदम मशरूम पनीर मटर के सब्जी बनाए हैं, चटाका लेके खूब खाबे, मरत जाई ही दोनों जने। ए नहीं तो अगर और कुछ देर ले यहाँ खड़ी होके इनके से पचरा सुनब ना, तो हमार खोपड़ी फाट जाए। इससे अच्छा बा कि ऐसे हटे जाए। ए हो। हाँ? हे जी, बिटियन रोज पूछत हिन, "मम्मी चाचा से बात कियो, हमार एडमिशनवा कहिया करवाई?" अब का कही हम बिटियन से? अगर आज हमार गहना गुरिया रहा होते, तो कम से कम बिटियन के एडमिशन तो कराई दे होइत। हमरे तो बड़ी टेंशन होत बाटे। हे मलकिन, अब का करी? हाथ गोड़ तो चलावत है, लेकिन अब काम नाहीं होइ पावत पहिले जैसा। नाहीं ढेर कमाई पावत है, कैसे का करी हम? अब तू ही बतावा मलकिन, का करी हम? अर्पिता के पापा, हम का कही थे, तनी बुआ सास के फोन लगाउत। तीनों लड़के अच्छा नौकरी चाकरी करत हन, कमात धमात हन बढ़िया। न हो कुछ पैसा कौड़ी मांगे न बुआ सास से उधार, अगर दे देतिन तो बिटियन के एडमिशन कराई दिया जात। रही हर महीना फीस वाली बात, तो अपने सब मजूरी धतूरी कई के फीस जमा कर दिया जात। अपने सब नून रोटी भले खावा जात, लेकिन बिटियन के पढ़ाई लिखाई के कुछ काबिल बनाई दिया जात। हे जी, लगावा न फोनवा, देखे बुआ सास का कहत हिन। हाँ, हाँ, मलकिन, तू सही कहत हउ। हम अब्बे यही लागे फोन लगावत हई। उनकर दूनो तीनों बेटे अच्छा पैसा कमात हन, तो बुआ से बात करब तो के जाने मदद करबे करे बुआ। हेलो, हाँ बुआ, प्रणाम। खुश रहा बनवारी बेटवा, और बतावा का हाल चाल है? अरे तोहार दुल्हनिया बिटिया तोहार दूनो ठीक है ना? हाँ बुआ, सब ठीक बाहिन। उ का हो ना, हमार छोटका भइवा अलगे कइ दिहे बा हमें, त हमें कुछ पैसा के जरूरत रहा बुआ, होइ सकत त कुछ पैसा के मदद कइ देतू बुआ त ठीक रहा। अरे बनवारी बेटवा, जौने सैती तू फोन कइके पैसा मांगत है ना, ये जान ले कि ये सैती हमरे घरे में फुटही कौड़ी तक नाई बा। हाँ, तक कि भइया जहरो खाए भरे के पैसा नाई बा हमरे घरे में। पैसा कौड़ी त न मिल पाए भइया, और कौनो मदद हो त जरूर करब। अच्छा बुआ, पैसा के व्यवस्था ना हो पाए फिर? नहीं बनवारी बेटवा, पैसा के जुगाड़ ना हो पाए, पैसा के बात न करा, और कौनो बात करत भले का। अच्छा बुआ, माने कुछ भी नहीं हो सकत है? का बनवारी बेटवा, अतना समझदार भए के बाद भी तू बार बार उहे बात तिखारत है। तोसे हम कह दिया ना, पैसा कौड़ी के बारे में बात मत करा, पैसा कौड़ी ना भइया सैती हमरे लगे। अच्छा ठीक बा, हम रखत है ना, और गइया तनी पियासी बाटे, जाई ओके तनी पानी उनी पियाई। ठीक है बुआ, प्रणाम। का भौजी, का कहत हिन बुआ? का कहत हिन का बुआ? उहे कहत हिन कि ये सैती जहरो खाए भरे के पैसा नाई बा हमरे लगे। हमसे पैसा कौड़ी के बात न कर, और कौनो बात हो त बतावा। हे अनुष्का के पापा, ऐसे टेंशन ना ले। अगर इंसान के ऊपर मुसीबत न पड़े ना, तो कैसे पता चले के आपन हो के बेगाना हो? ये जान ला अर्पिता के पापा, आज के समय में ना केहू आपन नाई हवे। ये जान ला, अगर तोहरे लगे रुपया पैसा गजा बाटे, तो तोहार सब बाहे, नात रिश्तेदार, भाई पटीदार सब बाहे। अगर तोहरे लगे फुटही कौड़ी नाई बा, तो तोहार ये दुनिया में केहू नाई बाटे। ये जानी ले, एके तो हम अच्छी तरह से जानी गेन। ऐसा ही कहत हो मलकिन, लेकिन तू ऐसे टेंशन ना ला, हम कुछ न कुछ जरूर बंदोबस्त करब बिटियन के एडमिशन करावे के ताईं। हम दिन रात कई के मेहनत मजदूरी करबे, लेकिन हम अपने बिटिया के सपना जरूर पूरा करब मलकिन। तू ऐसे टेंशन ना ला मलकिन। ठीक है जी, दोनों जने मिल के पूरा किया जाए बिटियन के सपना। अब ऐसे बैठे ना रहा, जौन कुछ बाहर रूखा सूखा खाए ले, खाए पानी पी ले। इतना परेशान बायन हमरे अनुष्का के पापा, का बताई बहिनी। पहिले जैसे अब जांगर पौरुख नाहीं रह गवा बा है उनके। रात दिन एक कई के मेहनत मजदूरी करे। हम का करी का ना करी, हमरे कुछ जैसे समझे में नाहीं आवत बाटे। हे बहिनी, कलिए हमारे एक सखी फोन के रहीन, बात करत रहीन, कहत रहीन सखी हो, दूसरे के आगे हाथ फैलाए से अच्छा बा कि तोहरे अंदर तो भगवान खुदे गुण सहूर देहे हन, तो काहे नहीं सिलाई उलाई करतू, कपड़ा उपड़ा सीतू सबके। का मोहल्ला टोला वालन के कपड़ा मांग मांग लियावा, थोड़ा कम दाम में सिए। तोहरे खूब बढ़िया बढ़िया डिजाइनो आवत है, खूब बढ़िया बढ़िया डिजाइन ब्लाउज में बनाबू, खुदे प्रचार हो जाए तोहार, सब सियावे लगे है। खूब बढ़िया बढ़िया फराक उराक सिया, डिजाइन बढ़िया बढ़िया ब्लाउज बनावा, और दो चार लड़की के बुलाई ला, अपन सिखावा, उन्हन के खर्चा बर्चा कुछ निकले। तो धीरे धीरे ऐसे प्रचार हो जाए तोहरे सिलाई के, तो दो पैसा आवे लगे, अच्छा खासा तू कमाई लगबू। ये का करी बहिनी, सिलइये करी का? हे बहिनी, अब हमरे बस के बात नाई बा कि घामे छाहे जाए के घरे घरे मजदूरी धतूरी करी। अब पहिले जैसे हमरे हिम्मत पौरुख नाई रह गवा बा कि रात दिन खटी। एक काम करी था, हमरे बियाह वाली वही सिलाई मशीनिया बाटे, वही चलत है साफ सूफ कई के कपड़ा ऐसी चाहे टोला मोहल्ला में पूछ ले कि एकर ब्लाउज स्लाउज सिए ले आई, थोड़ा कम दाम में सी दे। हाँ बहिनी, के जाने अपने बिटियन के भाग्य से अच्छा चले लगे हमार सिलाई सेंटर, दू पैसा घरे आवे लगे। ये सैती हमरे लगे एको पैसा बा नहीं, कैसे हम धागा ओगा ले आई, अस्तर पीस वगैरह। एक काम करत है, हमार माई हमें एक पायल और बिछिया उछिया देहे रही, उहे ले चलते बेच देबे। और बाजारे जाए के धागा ओगा खरीद ले, फाल उल ले ले, ब्लाउज के अस्तर उस्तर ले ले। ए हाँ बहिनी, आजकल सिलाई में आग लगे बाटे। देखा तू ब्लाउज में रची डिजाइन डाल दे तो 300, 400, 500 जैसन डिजाइन रहे। तो ना भैया, उतना क्यों दे दाम के दाम, तो 100-50 कमाई दे, उतना बहुत बाटे। अब बस ये एक रास्ता बा बहिनी हमरे लगे, और कोनो रास्ता हमें नाहीं बिलगात बा। ए अम्मा, देखा धीरे धीरे तो सिलाई करत करत कितना बढ़िया बढ़िया कपड़ा सियो है, पैसा आवे लगा। अच्छे से। हाँ, बढ़िया पढ़ाई लिखाई करके तू पुलिस बन जाओ अनुष्का बिटिया, और अर्पिता बिटिया बन जाई वकील। बढ़िया नौकरी चाकरी पाए जात जाओ और अच्छा खूब पैसा कमात जाओ। आजकल के जुग जमाना बहिनी, अगर रुपया पैसा तोहरे लगे बा, त नात रिश्तेदार, पूरा दुनिया, समाज सब तोहरे साथे बाटेन, सब आपन बाटेन। और तोहरे लगे कुछ नाहीं ना, त तोहार केहू नाहीं बाटे। आजकल केहू के ऊपर भरोसा नाहीं बहिनी, जेकरे लिए मर मर सब कुछ करे, उहे बाद में लात मारी दे, कह दे, "तू के हऊ हमार, हम तो तोहे चिन्हबे नाहीं करित, आपन देखा।" अब देखा, ऊपर वाले के आशीर्वाद रहा, भगवान सहूर गुण हमें देहरन, सिलाई करे, खूब बढ़िया बढ़िया कुर्ता, फराक, ब्लाउज, ब्लाउज कुल सिए है। अच्छा खासा पैसा आवे लाग। अपने दोनों बिटियन अर्पिता अनुष्का के इंग्लिश मीडियम स्कूल में नाम भी लिखवाई दिया और दोनों जने अच्छे से पढ़त हैं। हे बिटिया हरी, अब तो तोहार से इंग्लिश मीडियम में नाम लिखाए है और तोहरे लोग खूब मन लगाए के पढ़ाई लिखाई करे। हाँ, आगे जाने तू पुलिस बन जा और अर्पिता बिटिया वकील बन जाए। उतना पढ़े जाओ बिटिया हरी, उतना हम पढ़ाउब, खाली तोहरे लोग मेहनत करा बस। हाँ अम्मा, हम मेहनत के पढ़ाई करब, तोहार सपना जरूर पूरा करब, हम पुलिस बनबै। हाँ मम्मी, हम मेहनत के पढ़ाई करबै मन लगाए के, हम वकील बनबै। जब वकील बन जाबै ना मम्मी, खूब पैसा कमाबै। हाँ, तो खूब बढ़िया घर बनवाए देबै, खूब बढ़िया बढ़िया तो साड़ी कपड़ा लियाबै मम्मी। हाँ बिटिया, बस तोहरे लोग ऐसे मन लगाई के पढ़ाई करत जा। हाँ, भगवान के आशीर्वाद रहे तो एक दिन सब कुछ हो जाए। हो एक सिलाई के मशीनिया हम लियउबै पिया, नैहरे जे जइबै पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लियउबै पिया, नैहरे जे जइबै पिया ना। हो सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार, हो सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी, हो एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। हो एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लियइबे पिया, नैहरे जे जइबे पिया ना। हो नैहरे जे जइबे पिया ना। अरे वाह बिटिया हरी, तोहरे लोग तो हमसे भी अच्छा गौनई गावे लागू। ये देखिए सर, यही है मोटका जीजी। के हैं मैडम जी आप? हम चिन्हे नहीं आपके। ई जौन चश्मा और टोपी लगाए हैं, ई भैया के हैं? अरे अरे, घबराइए नहीं मोटका जीजी, मैंने इस गांव में आपका बहुत नाम सुना है। मैंने ये सुना कि आपने जितना गांव में लेडीज हैं, सबका सूट, सलवार, ब्लाउज, पेटीकोट और गाउन वगैरह सब आप ही सिलती हो। हाँ मैडम जी, हम ही सबका सिल ली थे कपड़ा। मोटका जीजी, पूरे गांव में मैंने पूछ के, पूरा जांच पड़ताल करके तब मैं आपके घर पे आई हूँ। बहुत तारीफ करते हैं सब लोग आपकी, बहुत। मैं वाराणसी जिले से आई हूँ अपने सर को लेके। सर, मोटका जीजी से अब आप बात करिए आगे। का कहूँ मैडम जी, तोहरे लोग बनारस जिला से आवत गए हैं? काहे, कुछ बात हो गया का? अरे मोटका जीजी, कुछ हुआ नहीं है। ऐसा है, वाराणसी में मेरा एक बुटीक का बहुत बड़ा शॉप है, अगर आप वो काम करना चाहें वहाँ सिलाई का, तो आप वहाँ कर सकती हैं। बहुत अच्छा ऑफर है आपके लिए। मैंने इस गांव में सुना कि आप बहुत अच्छा कपड़ा सिलती हैं, डिजाइन अच्छा अच्छा डालती हैं कपड़ों में। पूरे गांव की औरतें, लड़कियां जितनी हैं, सब आप ही से कपड़ा सिलवाती हैं। तो सैलरी मुंह मांगी रहेगी, अगर आप जितना चाहेंगे उतना आपको मिल जाएगा। अरे वाह, कर ले अम्मा, कोनो दिक्कत नहीं बा, बहुत बढ़िया नौकरी बा। ए सर, हमरी अम्मा जितना तनख्वाह कही उतना आप देंगे? हाँ हाँ बेटा, बिल्कुल, 20-25 हजार चल जाएगा। 20-25 हजार? अरे दादा रे दादा, कहूँ अटैक ना आ जाए। इतना ढेर के तनख्वाह, ई तो बहुत बाटे। चलो बहिनी, तब तो जल्दी ही हमरे बिटियन के सपना पूरा होए, जवन बने चाहत हिन तवन बन जाई पढ़ लिख के। हाँ साहब, हमें मंजूर बाटे, हम बिल्कुल ड्यूटी करबे आपके शॉप पे। चलो ठीक है मोटका जीजी, तो एक हफ्ते के अंदर आप वाराणसी आ जाइए, हमारे शॉप पे ड्यूटी ज्वाइन कर लीजिए। ठीक बा साहब, बहुत बहुत धन्यवाद, हम आई जाबे। लेकिन आपके दुकान के नाम का है? मेरे दुकान का नाम है भाग्य लक्ष्मी बुटीक। आप वहाँ पे आ जाइएगा तो फिर आपकी ड्यूटी बता दी जाएगी। ठीक बा साहब, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद मैडम जी आपका। अच्छा, तो हम लोग फिर चलते हैं, आप आ जाइएगा। ठीक बा साहब। धन्यवाद प्रभु। देखो बिटिया, अब तो अपने घर में खूब पैसा ही पैसा आए, अब आराम से तू सब पढ़त जा मन लगाए के। हाँ, अच्छे से पढ़ लिख के तू सब कुछ बन जा। हाँ मम्मी, भगवान पे भरोसा रहा ना तो, देखा सब बढ़िया होई गए। हाँ मम्मी, अब पैसा की दिक्कत ना होए ना, अब खूब पैसा आए, खूब हम सब अच्छे से पढ़बे, अच्छा अच्छा कपड़ा पहनबे और बढ़िया खाना खाबे ना मम्मी। हाँ हाँ बिटिया जरूर, अब खूब अच्छा अच्छा खाओ, खूब अच्छा अच्छा कपड़ा लत्ता तोरे सब पहनो और मन लगे के पढ़ाई करत जा। सब दिन एक जैसा ना होत बिटिया। अनुष्का, अर्पिता बिटिया, आज तो मम्मी पापा, ये आप सबके मेहनत का फल है, जौन आज हम दोनों बहिन अपने मुकाम पे है। हाँ बिटिया, वो तो है ही हो, लेकिन सबसे ज्यादा तोहार लोग के मेहनतिया बाटे। तू लोग अच्छे से मन लगाए के पढ़ो हो, तबे न एक दिन आज हमें देखे के मिला है। आज हम बहुत खुश है कि हमार अनुष्का बिटिया पुलिस बन गई, अर्पिता बिटिया वकील बन गई। हाँ बिटिया, गांव देश में जिधर हम निकलत है ना, उधर सब फक्र से कहत हन, "अनुष्का अर्पिता के पापा आवत हन, अनुष्का अर्पिता के पापा आवत हन।" बिटिया होई त बनवारी के बिटिया जैसे होई। आज हम बहुत खुश है बिटिया, बहुत खुश है। तोहरे लोग हमार सर ऊंचा कइ देत गए, एकदम गर्व होता आज हमें अपनी बिटियन पे। हाँ पापा, ई दिन के बहुत इंतजार रहा आप सबके ना। देखा, आप सबके मेहनत रंग लाए बा। मम्मी पापा, आज हम दोनों बहन यह पद पे है तो आप सबके मेहनत, प्यार, आशीर्वाद के वजह से है। अगर आप लोग की तरह सबके सोच रहे तो हर बिटिया अपने मुकाम में हासिल होए, हर लड़की अपने पैर पे खड़ी होए, अपने सपने के पूरा करे। हाँ बिटिया, देवर देवरान तो धोखा दे देहन हमें सबके। तू लोग छोट छोट रहू तबे अलगे बिलगे कइ दे रहन। हम तो सोची हम अपने बिटियन के कैसे पढ़ाउब लिखाउब, कैसे उन्हें सबके काबिल बनाउब, लेकिन कहा नाई बा, जब चाह बा त राह बाटे। ऊपर वाले के साथ रहे तो केहू कुछ न बिगाड़ पाए। अनुष्का, अर्पिता बिटिया, तोहरे मम्मी पापा का आशीर्वाद हमेशा तोहरे सबके साथे रहे। खूब मन लगाई के अच्छे से ड्यूटी करत जाओ बिटिया, और हमेशा ईमानदार रहो बिटिया। ठीक बा मम्मी। बड़की जीजी। अरे छोटका, वो हमरे घरे का बात है, काहे रोवत हो? अरे माँ बड़की जीजी, माफ कर दे हमके। ए छोटका, ई कैसन तू हमरा गोड़वा भरात बाटू? फिर तोहे अचानक का होई गे दादा? तुरंत तू हमसे माफी मांगत बाटू है। एकर कुल जरूरत ना छोटका, माफी वाफी ना मांगे। जा तू अपन हंसी खुशी अपने जीवन में व्यस्त रहा और हमहू के रहे दे। अरे हमार बड़की जीजी, अपने देवरवा के और अपने बेटवा के बचाई ले, बचाई ले जीजी। का भा छोटका, का हमरे देवरवा और बेटवा के? हे जीजी, तोहर देवर बाप बेटवा, वे ऑफिसिया में कउनो घोटाला के रहन, वे पकड़ा गए दोनों जने, पुलिस पकड़ के ले गई बा थाने। घपला? वो हमार भाई घपला करे? हमें तनको विश्वास नहीं होत बाटे। हमार भाई कुछ और कइ सकत है, लेकिन ये चोरी चकारी घपला सपला नहीं कइ सकत। हाँ जेठ जी, ऐसे लोग कुछ नहीं कइ सकते ना, हमें लागत उन्हें फंसावा गा बाटे। दोनों बाप बेटवा के जेली में डाल देन, जेली में। बाप बेटवा के छुड़ावे में बहुत रुपया लागे। हम घरे में फुटई कौड़ी नाई बाटे, हम कैसे काव करी, कुछ समझ में नाई आवत है जीजी। हे जेठानी जी, जौने पैसा पे जौने मर्दे पे घमंड करत रहे हम, आज वो सारा घमंड चूर हुई गया जीजी, चूर। तोहर सब एक दोषी है, तुम्हें बहुत सताए जीजी, तोहरे दोनों बिटियन की तरह से। हमें माफ कर दे जीजी, तोहरे साथे बहुत गलत किया जीजी। हम सोचे तोहरे दो दो बिटिया बाइन, उन्हन के खर्चा हम न उठाओ, आगे चल के बिटियन के दान दहेज दे के बियाह शादी करे के पड़े, लेकिन हम भूल गए रहे एक बिटिया भी बेटवा से ऊपर बाटिन। उहे कुल सोच के तोहे अलगियाए देन मर्दे से कहि के। हमें माफ कर दे जीजी, हमें माफ कर दे। हमरे जौनी बिटिया के हम तरासत रहे, उनके पढ़े लिखे नहीं देत रहे, हम सोचे अलगे कइ दे, पढ़ लिख ना पाई। आज वे बिटिया हमरे सामने देखा पुलिस दरोगा बन के खड़ी है, वकील बन के खड़ी है। हे बिटिया, हमें माफ कर दे जा, माफ कर दे जा बिटिया लोगी। अपने चाचा के और अपने भाई के बचाए ले बहनी, बचाए ले। हमारी मदद करा बिटिया हरी, मदद करा, तोहरे सबके आशा बाटे। तू बहुत अच्छी हो जीजी, तू मेहनत मजदूरी करके आज अपने बिटियन के ये मुकाम पे पहुंचाए दियो। हमें माफ कर दे जीजी, माफ कर दे। अब समझ में आए तोहे छोटका कि पैसा घमंड कबो न करे चाहे। लक्ष्मी जी के आवत और जात देरी नाई लागत। ए जौने बिटिया के तू सोचत रहू न पढ़े लिखे, ओका बियाह शादी करे के पड़े, दान दहेज देवे के पड़े। देखे या, दोनों बिटिया हमार अफसर बन बन खड़ी हैं, हैं? अब उन्हें कौने रुपया के कमी बाटे, बतावा? अरे इनके सबके लगे खुद दौड़त लड़का वाले यही बियाह करे, वो बिने दान दहेज के। इन्हें सब दान दहेज देवे कौन जरूरत बा? अरे लड़किन के सबसे बड़ा धन होत है, उन्हन के विद्या दे दे, विद्या पढ़ाई लिखाई दे। तोने नाते हमें और हमरे परिवार के छाड़ दे रहू न छोटका। अरे दोनों बिटियन के चलते आज वह दोनों बिटियन के नसीब देखे, अच्छे से अधिकारी बन गए हैं, पुलिस, वकील। हाँ, बतावा कौन चीज के कमी बा हमरे? आ तोहर घमंड चूर हो गया ना, तो ऐसे जे ज्यादा घमंड करत है पैसा के लेके, ओकर घमंड जरूर चूर होत है। हम काव काव नाई किया, मेहनत मजदूरी, सिलाई, कढ़ाई, बुनाई, है इतना सब कुछ करके अपने बिटियन पढ़ाए लिखाए, हमार बिटिया आज ये मुकाम पे पहुंची है। एक समय रहा नमक रोटी के लिए हम सब तरसत रहे, और आज देखे भगवान के दिया सब कुछ हमरे घरे बाटे। तो ठीक बाटे छोटका, जरूरी ना बा जैसन तू हमरे साथे करे हो वैसे हमहू तोहरे साथे करब। जरूर हमार बिटिया तोहार मदद करी है। हाँ चाची, भले का तू हमें अपन बिटिया नहीं समझू, लेकिन हम तोहे अपन चाची समझित है, तू हमरे माँ समान हो। अपने चाचा के और छोट भाई के जरूर छुड़ाओ। हाँ चाची, तहार अर्पिता बिटिया देखो वकील बन गई हैं। हम जरूर कोर्ट में न्याय दिलाउब चाचा के और अपने भाई के। तू टेंशन ना ला। जुग जुग जिया बिटिया लोगी, जुग जुग जिया। तहार चाची बहुत अपराधी बाइन तहार सभी के। माफी के लायक तो नाय बाटी बिटिया, लेकिन फिर भी हाथ जोड़त ही, हमें माफ कर दे बिटिया लोगी, माफ कर दे अपने चाची के। हम बहुत अभागिन बाटी बिटिया, जो हम तोहरे लोग के नहीं समझ पाए। हमें माफ कर दे बिटिया, माफ कर दे। अरे नहीं चाची, ऐसे माफी ना मांगे। महतारी क हाथ हमेशा उठे चाहे बिटियन के आशीर्वाद दे खातिर, ना कि माफी मांगे खातिर। जौन किहू अच्छा किहू चाची, सब समय के बात हवे। मम्मी पापा के आशीर्वाद से, उनके सबके मेहनत से देखा हम दोनों बहन पढ़ लिख के पुलिस और वकील बन गए। तो चाची टेंशन न ले, हमार भाई और चाचा जरूर अइहीं घरे, हम उन्हें सबके न्याय दिलाउब। छोटका, अब ऐसे उदास न रहा, देखा तो बिटियन कहिन न चाचा के अपने भाई घरे लेके आई, अब खुश हो जा, अब खड़ी हो। हे बहनी, दीदी, भैया लोग, जैसन हम किया अपने जेठानी के साथ, उनके बिटियन के साथ, वैसे आप लोग मत करिए। काहे कि सब दिन एक जैसा नाय होते। देखा जौने बिटिया के हम तरासत रहे कि बिटियन पढ़ाई लिखाई पड़े, दान दहेज देवे पड़े, वही बिटिया आज पुलिस बनी बाहिन, वकील बनी बाहिन। तो बिटिया बेटवा से कम नाय हिन बहनी।